हे हमार दारू, कतहूँ जाऊ जिन, कतहूँ जाऊ जिन, इनका हम बनवारी भैया के छोड़ के तुरंत आवत ही, तुरंत आवत ही त तोहका हम पियत ही, ठीक है? जाऊ जिन, जाऊ जिन कतहूँ। अरे लेके शंकर जी की बूटी टूटे निंदिया जैसे खूंटी, अरे लेके शंकर जी की बूटी। अरे के हा हो डेरवावत हा हमका? हम डेराए वाला थोड़ी ही, लीन ही शंकर जी के बूटी, ठीक है कि ना? के हा हो डेरवावत हा? जा भागा हियाँ से, भागा हियाँ, हमका बैठ के पिए दे आराम से। बतावत हा यार, पिए ना देत हा, घरे रही त मेहरारू मारे, बहरे आ गई दूसरे परेशान करा, जा भागा, भागा हियाँ से। अरे नहीं भाई नहीं, तुमको हम डरवा नहीं रहे, डरवा नहीं रहे भाई, हमें रास्ता बता दीजिए। अरे हमें जाना था यार उनके घर। अरे तो जाता नहीं यार उनके घरे जाए कहा तो काहे हमरे लगे चला आया, हमका काहे परेशान करता है? जा, जा, हियाँ आके फर्जी हमका परेशान करता है। अरे भैया हमें रास्ता बता दीजिए, रास्ता हम भूल गए हैं। अरे हमें जाना था बनवारी पांड़े के यहाँ, बनवारी पांड़े के यहाँ जाना है हमें। कहाँ जाए का है, कहाँ जाए का है तोका? बनवारी भैया के यहाँ जाए का है? अच्छा रुका, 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 आइए, आइए। हे हमार दारू, कतहूँ जाऊ जिन, कतहूँ जाऊ जिन, इनका हम बनवारी भैया के यहाँ छोड़ के तुरंत आवत ही, तुरंत आवत ही त तोहका हम पियत ही, ठीक है? जाऊ जिन, जाऊ जिन कतहूँ। अरे भैया कहाँ से आवत हा यार? के है तू भैया? बनवारी के हियाँ का काम आवत हा? का करबा भैया बनवारी के हियाँ जाए के? ई बैग वैग लेके कहाँ आया है? बनवारी भैया के रिश्तेदार है का? हैं? चला, चला, तोका हम पहुँचावत ही बनवारी भैया के हियाँ। अरे बनवारी भैया के ना जानत, हम 10 किलोमीटर दूरिन पूछ लेत रहन, बनवारी पांड़े के हियाँ जाए का है, तोहका गाड़ी से छोड़ देते हैं, चला आवा, चला आवा, तोहका हम लिया के चलत ही। अरे भाई हम मुंबई से आ रहे हैं, मुंबई से। अब बनवारी जी के हम रिश्तेदार हैं, रिश्तेदार। अब बनवारी जी के हम साले हैं। बनवारी जी के यहाँ आना था, बहुत जरूरी काम था। अब बहुत दिन हो गई थी, अब दीदी बुलाई थी। अरे भैया पलागी, पलागी। अरे भैया हमका पहचान्या? अरे हम सुखेलाल, अरे बनवारी के दोस्त, अरे खास मित्र, जौन बनवारी भैया के साथे बम्बई गए रहे, बम्बई घूमे, जौन बैगिया उगिया चोरी होइ गई रही। भैया पहचाने कि ना? अरे सुखेलाल, सुखेलाल, हाँ। अरे ओ, सुखेलाल, सुखेलाल, आहा, पहचान गए, पहचान गए। वही जो लैट्रिन कर रहे थे, तुम्हारी बैग चोरी हो गई थी। आहा, पहचान गए, पहचान गए। चलो, चलो, घर पे चलें। कहाँ गए बनवारी जीजा, दिखाई नहीं दे रहे हैं। चला आवा भैया, चला आवा, चली जाए, चली जाए। बनवारी भैया घरे ना, खाली हुई गया, चुनाव लड़े रहे ना, खाली हुई गया। चला आवा भैया, चली। आहा, अरे भैया, सबेरे सबेरे हवा लेके आनंद दूसरा है यार। लगा ली रही खटिया आमे के नीचे, मस्त एक नंबर के घाम निकला है, हवा चलती है। आहा, मन कहता है भैया फिर से सोई जाई। सोई जा तो बहिन चुलबुलवा का माई गुस्सा आगे, फर्जी सोब ना, चाय नाश्ता करी। आहा, मजा आवत है भैया यार, बहुत अच्छा लागत है। अरे बनवारी भैया हो, हे बनवारी भैया, यह देखा, यह देखा, आ गेन, आ गेन। बनवारी भैया हो, ए बनवारी भैया। आवा, आवा तोरी सुखा की आज भगवान कसम तहार दारू न हम उतार दे तब बताया। आवा तोरी सुखा की आज, आज जूता नवा नवा निकाले ही, मारत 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 ही जूता जूता आज तोहका हम लाल कइ देब। ई सार जब पियत तब हमरे लगे दौड़ के दौड़ते आवत है। बनवारी भैया, बनवारी भैया लोका, लोका सुखवा लोकावत है। आवा, आवा तोरी सुखा की आज तहार न दारू उतार दे बताया। अरे बनवारी भैया जल्दी उठा हो, जल्दी उठा। यह देखा, यह देखा के आ गेन। जल्दी उठा भैया। बनवारी भैया, सोवत है का राजू? बोलत ना यहाँ। भैया हो, हे भैया, यह देखा आ गेन, आ गेन मुंबई वाले, बम्बई वाले, बम्बई वाले आ गेन भैया। देखत है ई 8 नंबर के जूता ना, बहिन मारत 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 सारे तोका हम भंगी बनाई देब। ई सार दारू पिए के बाद कहाँ के आया है रे? के आया है? का रे सुखवा, ई पिछवा तोहरे के खड़ा है? कौन आई टोपा ऊपर लगाए के आया है? के आए होई? अरे बनवारी भैया यार, ये नहीं तो आया है, ये नहीं ना आया है, पहचाना नहीं? अरे बम्बई वाले तो है, सार हैं सार, आए हैं। अरे तो काहे मुँह ना लुकुआए है, सामनवा आवे। चल तो पहले एहमुर खड़ा हो, एहमुर खड़ा हो, देखी कौन आई। देखी सारा या की सार गटई काटे वाला सारा। देखी कौन आ सार। अरे जीजा पलागी, पलागी, अरे पहचाने कि नाहीं हमका? अरे भैया खुश रहा, खुश रहा। लेकिन भैया तोहका बे हम पहचाने ना ही। हम तोहका पहचाने नहीं भाई। के अहा तू? कहाँ से आवत अहा भैया, ई बताओ तो। पहले पूरा अपन एड्रेस बोला, पता बतावा। कहाँ से आवत अहा? के के लड़किया बच्चा है बतावा। तबे तो जानब यार। अबे इतना ना याद रहत। कहाँ से आवत अहा? केसे मिले का है? का काम है? काहे आया है? बतावा, का भवा? अरे जीजा, दीदी बुलावा, पहचान लिहैं, आप पहचानते ना हो। अरे हम मुंबई वाले, मुंबई वाले मुन्ना, मुन्ना। अरे पहचाने कि ना जीजा? भुलाई गेन, बड़ा जल्दी भुलाई गेन। अरे मुन्ना मुंबई वाले, अरे बनवारी, बनवारी से मिलना है, बनवारी से। यार भैया यार, हमरे कुछ समझ में ना आवत है। ई हमका तो लागत है ई सार चोर आ, पुलिस उलिस खेदे है, ये का आइके हमरे घर में लुकात है सार। का बताई यार, कुछ समझ में ना आवत है। हाँ, रुका, पहले चुलबुलवा का माई के बोलाई, अगर ओकर भाई होए तो पहचान लिहे। चुलबुलवा के माई हो, हे चुलबुलवा के माई, अरे सुनत है? आ देख के आया है, तोसी मिला है। आ देख पहले हियाँ आओ, जल्दी आओ। अरे का भवा, केथा का चिल्लात हा? आ का भवा, के आया है? आ तू देखबे कि हम देखब? हम केका पहचानब? अरे हम ना पहचाने तबै तो तोहका बोलाए ही। आ तोसी मिले आए हैं तोसी। कहत है, ई तहार भैया हैं भैया। आ पहचाना इनका। आ हमका जीजा कहत है। आ देखा, के हैं इनका, पहचानत यहाँ? पहचानत यहाँ कि झुटाई में आए हैं चोर ओर, घर साफ करे? आ देखा के हैं, पहले इनसे मिला, इनका पता उता पूछा। अरे भैया आ गया, अरे भैया कब आया? हाँ, अम्मा बता रहे, लेकिन कहीं तो पहले घरे गई है, पहले ही चला आया। अरे भैया आवा, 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 आवा बैठा, चला घरे में चला, घरे में चला। अरे इनका ना पहचाना? अरे हमरे छोटके भैया हैं, अरे बम्बई में आते हैं, जेकरे किया करे आ तू, समनवा चोरी हो गया है। अरे चला भैया, भैया चला आवा अंदर चली। अरे दीदी पलाकी, अरे जीजा पहचान ही नहीं रहे हैं, डायरेक्ट मुंबई से ट्रेन से उतरे, सीधा आपके घर चले आए। हाँ, जीजा पहचान ही नहीं रहे थे, हमने कहा दीदी को बुलाइए तो पहचान लेंगे। चलिए। अरे अब पहुड़ा जिन रहा, जा जल्दी उठा, जल्दी जा उठ के हलवाई दुकानी से जल्दी से मिठाई, रसगुल्ला, रसमलाई, समोसा, जलेबी, जल्दी जा लेके आवा। भैया आए हैं तब तक हम बैठा रही, जल्दी जा, जल्दी जा, दौड़ के जा, जल्दी जा। सुखवा, ए सुखवा, जल्दी जा, जल्दी जा लिया के आओ, जल्दी जा, रसमलाई ले जा, रसगुल्ला ले जा। अरे हम इनका पहचानत ना ही तो इनका हम रसमलाई खियाउब? आ लिया जा, अगर तोरे भैया होइहैं तो दई जा, गुड़ पानी पी ले। बतावत क्या है, वैसे हम कड़किन चलते ही, पैसा वैसा ना है हमरे पास। ठीक है, आ लिया जा, घर में जा, घर में जा। आ भैया, आ मुन्ना चुन्ना जा, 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 घर में जा, चाय वाय पी जा, खाना खा रहा। ठीक है, चल सुखवा, कहीं के चले का है, हुआँ ब्लॉक चले का है, ब्लॉक, कुछ काम है। लिया जा, खाना वाना खियावा जल्दी। अरे हमरे भैया हैं, बेइज्जती जिन करावा, जल्दी जा, जल्दी जा लेके रसगुल्ला उसगुल्ला आवा, जल्दी जा, बेइज्जती करावा है। हम इतना सब कहे कि बनवारी हमें बहुत पैसा खर्चा करे थे। जा, जल्दी जा, जल्दी जा। चलाओ भैया, चलाओ, चली जा घरे में, घरे में आवा, बैगिया ले जा, चलाओ चली। अरे रमऊ हो, ई बैठे बैठाए कहाँ मुसीबत आई गए हमरे गटई में। आ कहाँ से पकड़ के लाए रे सुखवा? कहाँ के बारे नेउरुआ? आ सार पकड़ के ला दीस। अब पूछत रहेन बनवारी घर, आ तो बता देते कि बनवारी ना, अब बउआली पाड़े हाथ हियाँ। तो वो सारे लाए के फंसा देहा। आ देखा इनका हम रसगुल्ला कलाकंद खियावत ही। ला देत ही हुई 10 महीना का रखा लड्डू, खियावत ही इनका हम। रुका, ए, यहाँ हमरे घरे चापे, आ रुका इनका हम चपावत ही। आ सुखवा, आ ऐसे कर, लइ ले हमार साइकिल, आ जा चला जा पेटू हलवाई खिया, आ वंशी के जा बनवारी भेजे हाँ बनवारी, आ ये स्पेशल बतासा वाली मिठाई दे दे, बतासा वाली, आ बतासा वाली लाया, आ एक पाव लाया बस, ठीक है? जा दौड़ के लेके आओ, दौड़ के जा लेके आओ, ला के दे दे, आ नहीं तो चुलबुलवा का माई कहे मिठाई ना लाए। हाँ, जा, जा, जा। कहो बनवारी भैया, रसगुल्ला कलाकंद ना लेके आए? चला ठीक है, पेटू हलवाई खिया से एक पाव बतासा वाली मिठाई लेके आवत ही। ठीक है बनवारी भैया। यार भैया यार, ई हमरे मुसीबत अच्छी आए के गटाई में फंस गए यार। अब का करी यार, जाई कतहूँ हम सारे के, चला जाई इलाहाबाद का, प्रयागराज चला जाई, 2-3 दिन रही हुई, नहाई धोई, तब तक ई सार चला जाए। का करी यार, हमरे कुछ समझ में ना आवता है यार भैया यार, ई आ गया है सार, का करी, हमरे कुछ समझ के बाहर जाता है। आज के एपिसोड में बस यहीं तक। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिहे, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लिहे। और भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।